ये जो कट्टवा ना दिखावा जा। अरे तो डरात ना। तो डरात ना, और सीधा मीटर उटर लगवावे ना। कुछ ना। हाँ। रुको, मन कुछ ना होई साहब, फोटो खींचा जो हमें बताई। 114 यूनिट। लाइट यही पाए लगवाए हैं कि कोई लाइट काट ही ना काट ना पावे। बहुत सही बात कहा। लाओ, लाओ, देख लियो, देखो। ओ घर में। देखो गजोधर। हाँ साहब। ई लाइट देख लियो, जिधर जिधर तार ज्यादा गा होए। हे, हाँ साहब, या देखो, हिये से निकला है तार और बहुत ज्यादा तार यही लंग से चला है, यही लंग का चलो, पक्का इधर मनई मुर्गा मिली है। सुनो। हाँ साहब। लाइट के जांच करे आए हो, कौनो मामूली चीज है ना? बिल्कुल ना। सरकारी मनई होई हम सब। बिल्कुल, वमन कौनो दुई राय है ये ना। देखो, लाइट जज्जे लिहा हुई है। हाँ, कनेक्शन। कनेक्शन। हाँ। जज्जे कनेक्शन लिहा हुई है, हाँ। वह आपन रसीद दिखाई है। हाँ, तो उन्हें तो छोड़ दी जाई। नहीं, सुनो, बिजली बिल जमा होए चाही, छोड़ा ना जाई। बिल्कुल सही कहो। जैसे उनके बिजली के बिल जब जमा रही, हाँ। तो उन्हें छोड़े का है। हाँ। और जे एको दाद जो कटिया बझाए हुई हैं, तेका तो रगड़ दे के दूर पकड़ के। रगड़ दिहो, छोड़े के नहीं है। कम से कम। हाँ, जेब अतना कई के चले हाँ, के। तो और सुनो, और टाइटे रहे के है। टाइटे रहे के। हाँ। और जेहके कहब, हाँ। तेहके तुरंत खंभा पे चढ़ी के। हाँ, ठीक है साहब। तुरंत तू काटी लिया करो। दिक्कत नहीं है। ठीक है? चलो। और सुनो, हाँ। एक चीज और। हाँ साहब। जे कनेक्शन लिहा हुई हैं, हाँ। अब मीटर रसीद वसीद सब दिखाई हैं, हाँ, हाँ, लेकिन अगर बिजली बिल ना जमा हुई, हाँ साहब। तो उन्हों के बिजली काट दे काट दे है। ठीक। अगर कने पैसा ना दे हैं तो। बिल्कुल और ठीक। अगर पैसा दे हैं, अरे तब तब तो चलो भाई, उनके कनेक्शन है ही है। सही कहा। कोनो बात ही नहीं। हाँ, अरे पूरा पौवा हमारे लोग तो के केबिल देखते चलो किधर किधर चले के। केबिल। हाँ, सीधे जा, सीधर। इधर वही लंग है। सीधे गए, हाँ। सीधे गए, सही कहा तो। चलो, आओ, आओ, चलो, आओ, आओ, इसको रोके नहीं, रगड़ी में देखते हैं, जाने दो। चलो, चलो, चलो। हाँ साहब। वह खंभा है, हाँ, हाँ। वह हुआं से सीधे आवा है, जाए नहीं, घरे आएगा। ये घरे आवा है। आओ, चलो, देखा जाए। इनके यहाँ देखा जाए। हाँ। लाइट यही पाए लगवाए हैं कि कोई लाइट काट ही ना काट ही ना पावे। बहुत सही बात कहा। लाओ, लाओ, देख लियो, देख। ओ घर मालिक। भैया, ओ मकान मालिक। मरी गयो कि जिंदा हो? लाइटिया तो जलत ही यार, के घर। लाइट तो जल रही है। अरे मरियो। देखो, देखो। जिंदा हो? भैया, कमन है जे तन हम लोग बिजली विभाग का है। बड़े बड़े वल्ला रहे, तमर तर तबीयत खराब है। कहो, क्या हुआ बिजली विभाग वाले? बिल्कुल, और नहीं तो का, देखात का है तुम्हें? मैं जेई साहब खड़ा है सीधे सामने साक्षात है, तुम्हें नहीं दिखाई थे? अच्छा, आप जेई साहब हो? मैं तो नमस्कार साहब, मजाक बनाए रखे। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। तो बैठो, पानी पत्ता पिया। का करे आए हो? आप लोग का करे आए हो? अरे हम करे आवा जात है, ई बताओ, हम लोग का करे आवा जात है? बिजली का चेक करा जाई, मीटर चेक करा जाई, हाँ। लिहा हो मीटर कि नाहीं लिहा हो, बिजली बिल जमा करत हो कि नाहीं जमा करत हो। तो हम कनेक्शन लिहा हन। अरे तो हम लोग का कागज दिखाओ, रसीद दिखाओ। रसीद? हाँ। रसीद कहूँ धरा होई। ऐसा करे, वो पानी पत्ता लाओ, बैठा रहते पहले हम कर। हमें मावा का है तो ए, वो, उठा, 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 उठा। खटिया हमार टूट जाए, मैंने यक्के खटिया है, कौनो में बाप हम 300 रुपया लगाई खटिया लावा है, तू सब ये कुल का कहत हो साहब? खड़ा। ये तो बड़ा कमीना ना। बहुत बढ़िया दिखाते, एका दागे तनिको गलती मिली का, तो रगड़िन देख है। का कहत हो साहब, का कहत? अरे तो कुछ नहीं कही था यार, तू का बीचा में बोलत हो? सुनो, अच्छा। सुनो। हाँ, हाँ, बताओ। तो पानी पत्ता के व्यवस्था तो करबे ना करबो, चलो कोनो बात नहीं। कोनो बात नहीं। लेकिन सुनो, हाँ, हाँ। लाओ हमें रसीद दिखाओ, हाँ। जौन लाइट बिल जमा करत हो, हाँ, वो का लाओ दिखाओ। मीटर के कहिया लाख, ऊ सब रसीद लाओ, हाँ। बिल जौन महीना में जमा करत हो, वका रसीद लाओ, फट दे लेके आओ। 3 लाख रुपए के जुर्माना और 7 साल के उम्र कैद हो जाए तुरंत। अच्छा। हाँ। जौन तू कहा था 7 साल के जौन है, हो जाए जेल, हाँ। और 3 लाख जुर्माना हो जाए। हाँ। हमहू कानून पढ़े हन, अरे तो हमसे मिलो, हम बताओ का कानून पढ़े? या लो साहब, इनका देखो, फट देने इनका सब करो, हमरे नामे, हमरे नामे कनेक्शन। करत है या फोन मिलाई, का 100 नंबर बलाई सीधा। अच्छा सुनो, तू पहले रसीदिया लेके हाँ, रसीद लाओ। सवाल ना पेलो, सीधा सीधा जाओ, रसीद लेके आओ, बस बकवास ना सुना चाहिए था। चलो, हम रसीद लाई थे, और जौन बात रिसियाए वाली करता हूँ, हाँ। हमारो खानदान जौन है सुप्रीम कोर्ट का जज है। समझो? हम बकवास बहुत नहीं बतवाई जानी। हाँ, तो का कहा चाहत हो साहब, हमें तू खाली आपन मीटर दिखाई दियो। हाँ, हाँ। और हमें आपन रसीद दिखाई दियो, जौन लाइट बिल जमा करत हो। अच्छा। हाँ, तो बस हमें वही से मतलब है। ओकरे बाद देख ली कितना बिल है, कस का है, ओकरे बाद तू जमा कर दो बिल हो अगर, अच्छा। और ना अगर जमा किया हो तो एको पैसा ना दी। अच्छा, तो एक काम करो, मीटर दिखाओ। मीटर दिखाओ, मीटर, मीटर आओ, देखो। हाँ, मीटर दिखाओ। मीटर लाग, मीटर देखो। दिखाओ। देखो, मीटर लाग है, ऐसा लाइट भी है। हाँ, लाइट लगवाए हम तब है। हाँ। देखो साहब, इनके चेक करे दो, फोटो वोटो खींच के। हाँ। कौन, कौन? मन कुछ ना होई साहब, फोटो खींचे जो हमें बताई। 114 यूनिट। फोटोया कैमरा चलेबो तब तो खींच जाई। बस चलेगा। खींच लियो। बस, भाग जाओ, आओ। देखियो। अभी हम अभी चेक करी था, तौलिक तू राव रसीद लेके आओ, रसीद लेके आओ, रसीद लेके आओ। हाँ, चेक करी था। अच्छा, तो ठीक है, रसीद लेके आई। हाँ, रसीद लेके आओ जल्दी। लागत है बाज ही ना, एके सब सही देखात है। 114 यूनिटिया है यार। हाँ, एके कुछ लागत नहीं। पैसा देखो, रगड़ दीन जाएगा तनिको। देखो साहब, रसीद ले, देखो। देखे थे, रुको। देखो, देखो। साहब, देखो तो। देखो। देखो, मोबाइलिया में चेक करो तो, निकालो। लिखो। हाँ। 22। 22। 36। 36। 93। 93। 18। 18। 24। 24। चेक करो, का नाम है? हाँ। नौवा का परी? दंतारे कुमार? दंतारे प्रसाद नाम है, कुमार नहीं नाम। अच्छा, अरे यार, तू यार, तू बहुत उल्टा बोलत हो। आधार में कहूँ अलगे लिखा है, कहूँ वो दोसर से पहले लिखा है। छोड़ो यार। हाँ। ये बिल देखो कितना है, कितना बाकी है। हाँ, बिल 114 यूनिट बतावत है। 114 यूनिट। हाँ। तो सुनो। हाँ सर। 114 गुणे 7 कइ लू। 114 गुणे 7। आवा साहब, 798। तो उन्हीं में से ये 700 रुपया जमा किहा है। हाँ, 98 रुपया नाहीं जमा करे हैं ये। हाँ। अच्छा। तो सुनो, 98 रुपया तोहर बाकी है। तो 98 बाकी है, तो 98 बाकी रह दियो। ना। हाँ। आए नहीं तो पैसा लेके तब जाओ। देखे तो ये बतावत है क्या? का कहा तो? 98 रुपया बाकी रह दिन जाए, द्वारे द्वारे काढ़ी थे, बाकी रह दिन। तबकी वाले जेई आए रहा, वो 500-500 रुपया बाकी रहा, तो कहिन अच्छा ठीक है, अगले बारी में दियो। यही तो वो भगा देंगे। अच्छा। हाँ, यही से सरकार अब की बहुत टाइट है। हाँ। अब फट दनी लेके आओ। अच्छा। देखो, सरकारी पैसा हुए, हाँ। 1 रुपया अगर तोहरे हियाँ रही, हाँ। तो वह का तुहें देक पड़ी। हाँ, 98 लाइ दियो, ना तो फिर यहाँ चले जात है कलम, तोरे जिंदगी खेल है। दवाई पैसा धरे रहन कि दवाई? संझक दवाई ले दे। तो मर जाओ, अच्छा नहीं मतलब है, लेकिन यहाँ का बिल जमा करो फट देनी। अच्छा। लाइट लिहा। हाँ, लाइट ले आओ, रात भर पंखा चलेबो, तान सोवत हो। ठीक है, ठीक। हाँ। सोचा तो मासो ना काटे। ठीक है। लाओ, लाओ पैसा। नहीं, नहीं। लड्डू खाएंगे। यहाँ दी था इनके। घूसखोरन ऐसी तैसी पैसा गड्डी ना देखा। यार, बढ़िया का है। लुकवाए, लुकवाए। पैसा गड्डी ना देखा इनकी, घूसखोरन ऐसी तैसी इनके बड़े हरामी हैं। लाओ, लाओ, लाओ। मुनमुनात का हो? रुपया दे, मैं मुनमुनात। ले, ले, हमारे जौन है, जीरो करो, बैलेंस जीरो करो। चलो, चलो, ठीक है। बैलेंस जीरो करो। कितना पायो? 100 पायो। हाँ, 100 है, 2 रुपया। 2 रुपया ना दिहो। ना। आना पाई हमें वापस करो, 2 रुपया। आना पाई मांगत है, आना पाई कहाँ दे दो? 2 रुपया तो चढ़ा दिन दे यार, तू तो निहायत है। तो हमें मीटर में एडवांस कर दिहो। हाँ, एडवांस हो जाए, तू परेशान ना हो। ठीक है, ठीक। चलो, तार 2 रुपया अगले जौन बिजली बिल जमा होई, ठीक है। वो पर चढ़ जाए। ठीक है, जाओ, जाओ, सुनो, हाँ। रसीद तुम्हें काल मिली, हाँ। काल ही वही तोरे गाँव के सर्वे करे खे हम। अच्छा, अच्छा। हाँ, एक दिन में कुछ ना हुई। चलो, ठीक। ठीक है? ठीक। ये लो, अपन रसीद पकड़ो। हाँ। ठीक है, चलो। चली थे तो। ठीक है, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। हाँ, चलो, चलो, लेकिन ई बाज नाहीं, तनिको मुर्गा हलाल कहीं नाहीं मिला यार। नहीं तो उ बुढ़ावे ना, देखो, ओका बहुत चकड़ बहुत रहा। चकड़ रहा, चलो, चलो, आओ, फट देनी, आओ, यही घर देखा जाए। हाँ, चलो, चलो। ई घर देख लेन जाए, फट देनी। देखो, ये गली में गली में देख लो, फट देनी। सारे का लड़का हमार गाड़ा दीन है, सब चीज चल जाए, नहीं कोई सार के लाइट के बिना नहीं चलत है। बतावत है, रातिक बेना के डोलावे, बेना के डोलावे, उनका सार का खत्ती ऐसी लगवाई। का बताओ, वह वाली कहानी है, बाप दादा मर गया अंधेरा मा, लड़का खोलावे पावर हाउस। एक तो वह कहाँ मर गई रे? लठिया लेके आओ, लठिया लेके आओ, ससुरो जोर दी लठिया, मैं मरबो फिर। लेके आओ जल्दी से। अरे बाप रे बाप, कमर टूट गया। यहाँ सार कचुआए रहते एकरी बहिनी के। यह सारा अच्छा। या लिया बप्पा। ठीक करे बच्चा, हमार ठीक करे। हम लइटिया जोड़ दी आए। हाँ, जोड़ दी, जोड़ो। चली लाइट। चली जोड़ दी भैया। चढ़े पड़ी थोड़ा, कोई लागत है छोट परत है। हैं? देखत हो, यही उमर में सार लौंडियाबाजी करते लग्गी दे के गायब हो जाते हैं। कहाँ जात है रे, कहाँ जात है? से हियाँ आओ। बतरा मुँह तुम्हारा। ये ऐसी तैसी करे। ता वैसा लड़का पैदा करके हमार जिंदगी नरक होइगा सारे, कहाँ ना पैदा करते तो ठीक रहा। का बताई हाल, मारा जाई था कल। हे भगवान, को मैं जोड़ी सार लग गया ना पकड़ाई, भाग गवा। चढ़ दे कौन है मेरे का दादा। हट, हट, ऐसी तैसी करे नहीं। सारिया कहिया चढ़ ना पाई थे, कमरियो सार गयो, गयो तरिया ऐसी तैसी करे। वाह बप्पा! अरे बाप रे बप्पा, आई गे बिजली के बिल वाले। अरे जल्दी जाई बप्पा से बताई। अरे ओ बप्पा, बप्पा हो, अरे ओ बप्पा, बिजली के बिल वाले आई गे, जल्दी से खटिया हटाई दियो। आई गे? अरे बाप रे, अब बाझ गए हम। बाझ, पकड़, पकड़, एक अलग। हैं? ये तो बिजली बजावत है। खटिया बजावत है। अरे, चल। दौड़, दौड़, दौड़। पकड़, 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 पकड़। ये, खटिया बजावत है। हैं? रुक, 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 रुक। इधर, इधर आओ, इधर, इधर। बात ना यार। का साहब? बिजली जोरत हो? बिजली? काटी बजावत है, काटी। कटिया? अच्छा। हाँ? हाँ साहब, बजा ली, लड़के बच्चे पहले नीचे कर, नीचे कर, नीचे कर। अरे तू लोग हुआ क्या? पहले बताई बाबू। हम लोग पावर हाउस से आए नहीं, जेई साहब होए, हम उनका हेल्पर होए। अरे बाप रे, बाप रे। बाज गयो का बद्दू, बाज गयो, तुम पकड़ गयो, मार डारा गयो। का भवा? इधर आओ, इधर आओ, इधर आओ, सामने आओ, सामने आओ। तुम का भा, लाइट जोरत रहे हो? ना साहब, देखा रहे हम, छोड़ा रहा ना भाई। सीधा साहब, उम्र कैद लिखो, 10 लाख के जुर्माना। तोहरे ऐसी तैसी करे, मने बिजली के, मने उल्टा बोला उम्र कैद कर ली रे। उल्टा बोलत हो, बिल्कुल पक्का लिख जाई। सुन, हाथ पे लखा लाओ सुन, तो। सुन, सुन। हाँ। गजोधर, हाँ। चढ़ के पहले एक लाइट काटो। बिल्कुल साहब। हे साहब, रहा दो ना, काटो साहब, मेरे छोट छोट लड़के बच्चे हैं साहब, रहा दो ना। ए, मर जाओ। अरे साहब, रहा दो साहब, रहा दो साहब। हाँ। छोट छोट लड़के हैं साहब, गर्मी मारे मर गए साहब, अत्ता अत्ता मासा काटत हैं सारे। अच्छा। रहा दो साहब, ना काटो, हमारे एक ठोरी साहब कनेक्शन, रहा दो साहब, ना काटो। तो मैंने जोतास कहा जात हो, 2-4 बीघा जो है जोतास है। हाँ साहब। और लइटिया खातिर चाहे नानी महतारी याद आ जाती, बिजली बिल दे। नाही साहब, जमा कर देबे। साहब, जैसे बनत है महीना के, रखे नहीं जमा कर पाओ, जमा कर देबे, जमा कर देबे साहब, जमा कर देबे। जमा कर देबे? हाँ साहब, जमा कर देबे। कहाँ जमा कर देबे? जब मीटर उटर तोरे पास है नहीं, तब कहाँ जमा कर देबे? साहब, मीटरवा फूट गा रहा। फूट गया? लड़कवा हमार गेंदा खेला रहा, भाई माई सार फूट गया। अच्छा, दीदी बहनी खिलौना हो कि गेंदा लागी फूट जाई? बिजली चोरी करता। हाँ। बिजली चोरी करता। हमार लोग का पहनावत है, इन्हन के सतवाल का बजाए घूमित है। जान तो कौन केस में जाबू तू? कौन साहब? 10 लाख जुर्माना, का बताइस हमारा अरे बाप रे, बाप रे। 10 लाख जुर्माना, उम्र कैद सीधा। जाने रहा। जेल होई तो है। हाँ। जो साहब, छोट छोट लड़के हैं साहब, ना काटो, रहा दो साहब। अच्छा, बिजली चोर, सुन। हाँ। तू ये का कुछ ना सुनी, ये ढोंगी लागत है। बिल्कुल। और सुन, खाली पकड़ो। खाली जाओ, तुम लाइट काटो। ए साहब, रहा दो साहब। फोन पकड़ो, रहा दो साहब। फोन पकड़ो। ए साहब, ना काटो, रहा दो साहब। सुन, जूता, ऐसी में यहाँ नहीं का, यहाँ आया है, ये चोरी करी है 10 साल से। अरे, ऐसी चढ़ो, चढ़ो ससुरो, तब तो हम बताई, चढ़ो। चढ़ी जाओ, चढ़ी जाओ। बस। लइटिया तो तहार होए, खंभवा तहार होए ससुरो, लेकिन जमीनिया हमार हो, उतरो तू नीचे अब। साहब, हमार उतरो ससुरो, अब तू का यही ना मारे तो का बताई, उतरो। तो लइटिया बिला दे दू। उतरो, लाइट बिलो ना देबे, अपन खंभा के तो उखाड़ लेके जाओ। ना देब साहब, इन्हें का बताया दी था। अरे अच्छा, ठीक है, उतरे ना देब। ठीक है, उतरे दे। पहले साहब, हम मार ना मार डारी। उतरा है, उतरा है, मारी है, छाक देनी मारी। रुक, रुक। यहाँ। उतरा ना देब साहब, जमीनिया हमार है, ससुरो उतरी है कहाँ? सुन, आओ कुछ ले दे के काम कर लीजिए। का ले दे के? ले दे के। हमारा रुपया ना है एक्को ठोरी। नीचे उतर, नीचे उतर। उतरा, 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 उतरा नीचे। रुक यार, नीचे उतर। जब बस, बस, बस। ये तो हमें लाइट कटक ना चाहिए साहब। लाइट ना कटी। हाँ। ज्यादा मार डारी। चुप रहो, लाइट ना कटी। हाँ। लेकिन तुम्हें कुछ खर्चा करे के पड़ी। खर्चा? हाँ। का खर्चा? गुटखा पानी का खवाई दी? गुटखा पानी हम यहाँ खाना जरा अब खुद को काम करो, अपन खुद को यहाँ बताई। नहीं तो कुछ तो देही पड़ी तुम्हें। का? कुछ देख पड़ी ना, आदमी हमार उतर आवा है। अब तो हमार गर्ज निकल 500 साहब रखे हैं लेकिन। 500? हाँ साहब। और कोनो मेरे सीधा है के उम्र कैद लिखो जेल। हाँ? सीधा लिख दियो। कोनो दुई राय है ना, मार डारी दादा। गजोधर, तुम्हें कचुआई से हमरे रिस लाग है। अब इन्हें सीधा उम्र कैद लिखो, सीधा जौन ले दे के 500 रुपया ले ना, खुद को here बताई। अपन हाँ लिपिर चिपिर ना बजाई थे, ठीक है? सुनो। निकलो फट दे। भागे भूत दुई झांटे भला। बहुत सही बात कहा, तो कुछ ही ले लियो। एकरे पास है ना, ये है बहुत बेड़िया मन। हाँ। और 500 मिलते, चलो भाई, आगे घर देख लेंगे। हाँ, चलो 500। सुनो, हाँ। हम लोग हिसाब किहन है, हाँ। और लेकिन एक चीज और कहा, का? ई पक्का कही थे, तो हम लोग काल ही अइबे सर्वे करे। हाँ। हाँ। मीटर लगवाए लो। खंभा अपन उखाड़ ले जाओ। अरे यार, तुम्हें लोग का व्यवस्था सरकार देती तो खंभा का तो उखाड़ ले जाओ। हम कही थे, बहुत बढ़िया इंसान मिल गया है। काल लेबे मीटरो। तब साहब की तो माफ करो, हमार बिजली छूट देवाओ कुछ। अच्छा सुन भैया पहले। हाँ साहब। ऊ तहार हम जीरो कइ दिहन जान लो। अच्छा ठीक है। लेकिन 500 पहले दो। या ले साहब, 500। हाँ, 500 ले भरो। सुनो, ये एक बात बताई थे, अभी तोहरे गाँव में हमार सर्वे चलत है। हाँ साहब, हाँ। काल ही होइबे अभी तोहरे गाँव। अच्छा, अच्छा। और काल अगर मिल जाबा तो सीधा उम्र के तब अरे ऐसे तैसे कर रहे हैं। रुक, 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 रुक। ये तो बड़ा बढ़िया इंसान है। तो वका मीटर हम लेबे साथे। हाँ साहब, तो हाँ। काल तू मीटर लगवाई लियो। हाँ। ठीक है? और मतलब नए सिरे से, नए सिरे से, जीरो से। हाँ साहब। तार बिजली बिल स्टार्ट होई। ठीक है साहब, वहाँ से तू बिजली बिल दियो। हाँ। और ओकरे हाँ साहब। काल मीटर लगवाई देबो। अरे तो ना लगवाई है तो सीधा उम्र के जेलिन है और कुछ नहीं। काल मीटर लगवाई लेबो। देखो साहब, समय मिली तो लगवा लेबो। अब देखा बना, सारा व्यवस्था हमरे पास, सारा व्यवस्था हमरे पास रहत है। अरे जाने साहब, अगर काल मीटर ना लगवाए लेबो। पहले बदमाश रहन, छुआ ना इधर। अच्छा तो लड़का हमार गोली दागत रहे। भाई का मारा है, भाग, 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 जैसे लड़के हमार गोली दागत है, तू कहाँ रुको, रुको, साहब, रुको, रुको। गोली फिट करा दियो हमें। रुको। भाग, ये भाग। तो है पड़ाकी दागे वाला, इधर आओ। इधर ने सब दिखाओ ये तो है व्यवस्था। पड़ाकी दागे वाला हो। दिखाओ। देखो, गोलियां निकाल दो, गजोधर के गोलियां निकालो। देखिए। अरे साहब, गलती होइगा साहब, देखा ना है साहब। सीधा रुको साहब, अभी ये हे साहब, हे साहब, ना दागो, ना दागो साहब, ना दागो। तो मीटर लगवा लेबो? हाँ साहब, लगवा लेबे। हैं? अब लगवा लेबे। लगवा लेबे? लगवा लेबे साहब। तब ठीक है, काल मीटर लेके बस, बस, ठीक है साहब, काल लगवा लेबे हम। तब ठीक बड़का है, गुंडा बनत है, नहीं जानते, पहले हम लोग बदमाश रहन, तब भी हो गया ना। ठीक है, सुनो, कल मीटर लगना चाहिए। ठीक है साहब, जा रहे हैं। ठीक है, ठीक है, आप लगवा लेबे। चलो। पिछवाड़वा में डाल के पलट देंगे। ठीक है, समझ ले, हाँ। ठीक है, ठीक है साहब। ठीक है। ठीक। तोहरा लाने हम ससुरऊ नहीं के सब गड़बड़ान है, कुल आए लई के कहाँ मारत रहे हो भाई तक के? जा, भाग जा, ऐसी तैसी करे चला जा, निगाह के सामने आना, तोहरा लाने सब भवा है मेरे को। गए साहब, गए, जाओ तोहरा ऐसी तैसी करे, मीटर लगवाई बना रहा आतंकवादी, अपने घरे वाले। चलो, मिलिन गा कुछ है, हाँ, कुछ है, मिल गया 500 रुपया मिल गया, कहूँ परा। मूली नहीं तो मूली के पत्ता ही सही। लेकिन एक चीज है, जो कट्टवा ना दिखावा जा। अरे, तो डरात ना। तो डरात ना, वो सीधा मीटर उटर लगवावे के ना। कुछ ना, हम तो बच गए, हम तो जाना कि लई गिरा भैया। बड़ा बढ़िया इंसान रहा। चलो भागो, चलो, चलो, दोसर घर देखा जाए कहूँ। चलो।